हेलो, हाँ भैया, खुश रहा। और का हाल चाल है? हाँ हाँ, सब पता है, परेशान न हुआ। दुइ चार दिन में का कहत हैं, कॉलोनिया आवे वाली है, जैसे आए सबसे पहले तुहिन का मिले। ओके ता तू टेंशन न लिया। अबे साले। हाँ, और सब बढ़िया है ना? हाँ हाँ, ठीक है, रुक जा, विधायक जी के फोन आवता है, बतला ली तो बात करी थे तू। हाँ विधायक जी, नमस्ते। हाँ हाँ, और सब बढ़िया है, ठीक है। जनता यहाँ का कहत हैं, माहौल बहुत खराब चलता है, आपकी राजनीति कोनो चीज अच्छा नहीं है। हाँ हाँ, ओके ता टेंशन न लिया, सब काम होई। हाँ हाँ हाँ। प्रधान जी, पा लागी। हाँ, खुश रहो। बैठा, बैठा। बैठा, आप बैठो। लेकिन एक सेकंड। अरे, वो नरेगो वाला कमवा चलता है ठीक ठाक? हाँ प्रधान जी, तीन लेबर लगाए ही। अरे, तीन लेबर लगाए हउ तो ठीक है, लेकिन ओमा कम से कम 10 आदमी के और नाम बढ़वाओ। कई जने के? 10 आदमी के। हाँ हाँ, ठीक है, बढ़वा दिया। अच्छा प्रधान जी, ई बतावा, आज हम 10 साल से तोहरे आगे पीछे चमचागिरी करत ही, अब की हमका बीडीसी जिताए नहीं देते? अरे यार, तू फालतू ईडी बीडीसी के चक्कर में ना परेशान हुआ। आज 10 साल से तू हमरे साथे काम करता हा, अगर हम तुमका बीडीसी जितवाए दियब, तो गांव समाज के मनई का सोचिहैं कि सारा पद इनहीं चाही, प्रधानियो इनहीं चाही, बीडीसीओ इनहीं चाही और मेंबरियो इनहीं चाही। अच्छा, ई बतावा, मान लिया बहन, तुम्हें हम बीडीसी जिताइन दी, तो कितना कमाई लेबा? बहुत ज्यादा ज्यादा लाख 2 लाख। अब की प्रधानिया हमें जीते दिया, लाख 1.5 लाख रुपया तुम्हें इकट्ठा दे दिया हम। प्रधान जी, जौन तेवरिया जात है, तुमका 10 साल में कबो वोट ना दीस ना? हाँ यार, तू सही कहत हा कि हमका तुमका 10 साल में कबो वोट ना दीस। बुलाओ तेका। ए तिवारी जी, बुलाओ तो प्रधान। आओ बैठा। प्रधान जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठा। और तिवारी जी, घरे में सब ठीक ठाक तो है? हाँ प्रधान जी, सब तोहरे आशीर्वाद से एकदम बढ़िया है। अरे, घरे दुआरे में, परिवार में सब अच्छा है, सब कुशल मंगल तो है? हाँ हाँ, सब कुशल मंगल है एकदम। अच्छा, ई बतावा, तोहरे छोटके भाई तुमसे बनत ना का? ठीक कहत रहा प्रधान जी, ना बनता है। हमरे छोटके भाई को हमारे राम लक्ष्मण के जोड़ी है एकदम। अरे यार, वो अजना तोहरे मेहरारू ना कॉलोनी आई रही, भरावत रही और तोहार भाई जाके रोक दी। ऐसा हो ना सकत प्रधान, जैसे तू बात करता है। ऐसन बात या भैया, जाके पहले अपने घरे पता कर लिया। ठीक है, हम तुका पता करके तुमसे मिलत है। हाँ हाँ, ठीक है, जा। कहो प्रधान, कौन पुड़िया दे रहा है का? अरे यार, उ पुड़िया ना है, यह है राजनीति। बीडीसी लड़क ता तो है, जीभ लपर लपर करे है। अबहिन राजनीति के बारे में तुमका कुछ पता है? ये 10 साल से आज तक का हमका कभो वोट देहे दोनों भाई? कभो ना देहे ना। अब इनका दोनों भाग लड़ा देहे ही, इनके घरे में 10 वोट है, 10 वोटे में पाँच वोट तो अपन फिक्स है, ना फिक्स? हाँ प्रधान जी, पाँच वोट तो फिक्स है। यही कहा थे राजनीति, पहले राजनीति करे सीखा, ओके बाद चुनाव लड़े के कोशिश करा। और हम जात ही, एक ठे हमार मीटिंग यह है, और हियाँ दुआरे बैठा, केहू आए तो उसे मिला जुला। और हाँ, एक चीज और ध्यान दे रहा, जी आए पैलगी जरूर करे उसे, नहीं तो वोट एको मिले ना। ठीक है प्रधान जी, ठीक है। कहो। हाँ भैया। ई बतावा, जब प्रधनवा कही कि का कहत हैं, तोरे भौजी और भैया के कॉलोनिया में नौना डरवाए दी, तो का करे ता ना डरवाए देहा हा? भैया, हम रोकिन ना, प्रधान कहे ता कॉलोनी आई है, हम कहेन हमरो नौना चढ़ा दिया, हमरे भाई के नौना चढ़ा दिया, हम कुछ गलत की? इतनी बड़ी गलती कह दहा तू, और तोने कहा था हम गलती ना करी ना। जब कॉलोनी हमारे आई रही, तोरे भौजी कॉलोनी भरी जात रही, तो का करे ता रोक्या हा? नाही भैया, प्रधानी आई है, खाली प्रधानवा तुम्हें गोली दियत है। काहे के मतलब वो गोली दियत बा ना, जौन करे खोए कह लिया खूब अपन अपनौता। अब हमहू बताइत है, ठीक है, जात ही हम। अरे भैया, गुस्सा ना। अरे छोड़ा यार। अबे साले। लेकिन एक सेकंड। यार, ये हमार भैवा कहाँ जाता है? लागत है एका प्रधनो अपने बस में कैले है। भैया, प्रधान कहाँ है? का भा, कौनो काम है का भैया? अरे यार, हम चमचम से बात ना करी, प्रधान के लिए फोन लगाओ बस। हेलो, हाँ प्रधान जी, हाँ हाँ, ठीक है, ठीक है भैया, 2 मिनट रुका, आवत हैं। वह प्रधान जी आइ गए। हाँ तिवारी, का हाल है? और सब बढ़िया है? का बढ़िया है प्रधान जी, यही कॉलोनिया के पेपरवा लावा ही, कॉलोनिया हमार भराए दिया। अरे, उ सब तो ठीक है, कॉलोनिया तो है, हम भराइन देब, लेकिन भाई अबकी हमरे साथे खुला सपोर्ट करे हमार। अरे प्रधान जी, ओकर दिक्कत ना लिया, अबकी प्रधानी मा तोहार खुला सपोर्ट रहे। अबे साले। हाँ, हमरे साथे अगर खुल के रहबा तो तोहार कॉलोनिया नाहीं, अबकी तोहार लेटरिंगो बनवा दियब हम। नाहीं प्रधान जी, अबकी हमार कॉलोनिया आ जाए ना तो हम अपने घरों में बंटवारा करवा लेब। अरे ठीक है, ओके ताईं दिक्कत ना लिया, हम ही ना, जहाँ कहबा हुआँ खड़ा रहब। हाँ हाँ, ठीक है प्रधान जी, अब हमका आशीर्वाद दिया और हम चली अब। हाँ ठीक है, जा खुश रहा और जाके हमार बढ़िया तरीके से प्रचार करा। हाँ हाँ, ठीक है प्रधान जी। प्रधान जी हमें चमचा कहत रहा सार। ई सार तुमका चमचा कहत रहन है? परेशान न हो, इनके सारी चमचागिरी निकाल लीत है अबकी हम। दुइनो भाग लड़ा देहे ही। हमका तुमका परेशान होए के जरूरत नाहीं ना। चुनौना निपटाए दिया, 1000-2000 इनके पिछवा खर्चा कर दहा। हमार तोहार वोटवा फिक्स है। हाँ ठीक है प्रधान जी, चलाओ चली अब गाँव घूम आई। हाँ ठीक है, चली। वाह भौजी बाकी आओ, भौजी से मिल ली तो। हाँ हाँ चला। भौजी पालागी। खुश रहा भैया। अरे जैसे पिछली बरिया चुनौना में हमार ध्यान दे रहू, वैसे अबकी ध्यान दे, चुनौना में खड़ा ही। अबे साले। और बताओ, तोहार कॉलोनिया वॉलोनिया बन गए? 20,000 रुपया लई लेहे, का कॉलोनिया सेते में दई देहे है? अरे 20,000 तो देबे भऊ, का हम कहत ही नहीं देहे, लेकिन वही में सेक्रेटरी आ जात, 1000-2000 वह ले लेहे, फोटो खींचे चलाए गाड़ी से, 1000-2000 वह ले लेहे। इतना चट्टा बट्टा है, सब वनहिन भरे खुअत है, ओमा हमका एक्को रुपया मिलत ना है। अरे हम गरीब मनई भैया, इधर उधर से 20,000 रुपया कई के लाए के तुहका दीहिन। उ सब तो ठीक है, चुनाव आइ गा है, फिर हमार मदद करा, जौन कुछ बाकी होए सब तुमका एहम मिले। का मदद करी तो है, दाई मदद करी तो झोपड़ी पर से रोड पे ला दिया, दोबारा मदद करना सीधा खंडकवे में तू ढकेल देबे हमका। प्रधान जी चलाओ चली, हमें लागत प्रधानी के माहौल अबकी बहुत ज्यादा गरम है। कुछ ना गरम है, तब की 200 रुपया लेके वोट दे रही, अब की 500 रुपया लेके दइहैं, तब की 2 लाख खर्चा भय रही, अब की 5 लाख खर्चा होए। परेशान न हुआ, प्रधानिया अपने लगाए। हाँ प्रधान जी, तो सही कहा।